बियहवा कराए दी भाई, कोनो आवार हम है, क्या बताई। का हो, जय राम। का हो प्रधान, जय जय राम भाई, जय जय राम। आओ, बैठा भाई। बैठा, बैठा। बैठा, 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 बैठा। उनसे बतिया भाई, गुरु बैठा। बैठा हो गुरु। ई बतावा, कैसे टहरत आज हम? अरे, उनसे बतिया भाई, आज ना फोन करे रहे सवेरे सवेरे। अच्छा। कहे कि जो ना के जौन दो तीन दिन पहले आए रहे हैं। हाँ, हाँ, हाँ। अरे राजू, हम तो सोचें कि सेट होइ गया, नहीं, नहीं। जान गया। आयो रे माँ। लेकिन फिर आज फोन अपने करे। अच्छा, का कहें? कहे कि जो है भाई, थोड़ के लड़कवा में दिक्कत यह है, पियत खाए वाली। हम कहे, चला, उ तो मान ले, बाद में पियत मिलत तो का दिक्कत होत? हाँ, हाँ, और सही। एक्के लड़िका है, एक्के लड़िका सब है। हरा भरा है। हाँ। और आज उनका यहीं बुलाए हैं, हम कहें, हियाँ आवा, देखा यहाँ फार्म हाउस पर बुला लिया। हाउस पर आज हम कहें, हियाँ आवा। अच्छा। आज हियाँ उनके सब देखा तू। देख लिए फार्म हाउस, अकेला लड़का है, हमन कोनो भाई, हवेलिया देखे ना है, अब गुरु हइये है। एका देखे पगलाई दिए, सोलर पैनल और जनरेटर सब पूरा, पूरा वही, उनका वही देखावे का है। का बा बतिया फिर भाई? लड़को आज तो है ना, लड़को तो यार आज ना है ना। तो बस ठीक है, अब हमारे इनके बतिया होइ जाए, तै तू कहा क्या महाराज, हाँ, गुण मिलवा लीन जाए, उकर लीन जाए, देख लीन जाए। फिर लड़की देखी देखा होए, फिर लड़को यही बुला ले। हाँ, यही बुला ले। हाँ, फोन करके यही बुलवा ले। हेलो, अरे यहीं प्रधान के यहाँ बैठे रहन, कै बजे तक अउबा? हाँ, हाँ, आई जा, आई जा, फार्म हाउसवा पे हैं, उ बताया हमका वही। घर के पहलुए आए, बगिवा कहीं आया। ठीक, ठीक, आवा। का बताई बेटवा, चलत चलत इहे जान लिया कि दिमाग होइ गया खराब। एक तो बवासीर ससुरी परेशान कर दिहे है, ना तो चले मिलता है ना कुछ। और एक बिटिया, लेकिन एक चीज ध्यान में रखी रहे, केहू सो ना हो पावे, बिटिया कानी है। भाई चला, हम तू देखा जाए ओका आज कैसे फंसा लिए का है आज। कैसे देखा, हम कहा थे लड़को भले पियत है, एक्के लड़का है। हाँ। और सब उनके सब कुछ भरा घर देखा, जैसे हवेलिया कितना बड़ी रहा, हाँ? हाँ, हाँ। खेतिहर रहे, हाँ। पुरान खेतिहर रहे वह सब, हाँ, हाँ। हैं? और हियाँ देखा, अब चल के उनके फार्म हाउस है, हाँ। बुलाए है हुआँ, अरे। वहू देखा जाए ना, हाँ। कि फार्म हाउस का है उनके। हाँ, हाँ। हर चीज जौन है देखा जाए, और एक आज हमें तुम्हें फंसावे है कि कैसो जाए ना। बुलाए तो यही एरिया रहे हैं। अब देखा, फोनो मिलावा प्रधान के लगा। हाँ, मिलाओ तो, प्रधान। मिलाओ तो बहुत यह जान लिया कि अगर गंगा नहाए ले तो ई बियाह हो गया। हेलो, प्रधान भैया जय राम। अरे ले भैया बात करिहैं। हाँ भैया, प्रधान कहाँ है? आए, आवा, आवा, आवा भाई। अच्छा, तू तो अंदर वो बैठा, हम भाई, हम कहें कि इतना बड़ा घर दुआर। अच्छा, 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 भैया जय राम, प्रधान जी। अरे, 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 चला, चला। फार्म हाउस हुआ, कैसी लंगड़ात है कैसे? अरे, का बताई, ससुर जन्म रोग होइ गया। वह बवासीरिया हटे, न चले देती है, न बैठे देती है। अब का बताई, तो मसाला पेले, हमका लागत है जिंदगी भर। अरे पेले का, खाना पेले, मसाला पेले यार, प्रधान तू ये वही ठीक है ना बोल दे, तुझसे बताए। भाई, अब लंगड़ात है, तो नहीं पूछिए, चला। हाँ। आ गया, आवा हो। भैया। अरे, जय राम, जय राम, जय राम, जय राम। आवत ही, आवत ही, आवत ही, बैठा, बैठा। आवा, आवा, आवा। ई का भाव हो, कैसे वजनवा ठीक ठाक रहा, का एक्सीडेंट हो गया, का हो? हम का जाने। अब चुप्पे वाली बात यह है, बाबू, का बताई, कौन चुप्पे वाली बात यह? तुमसे रिश्तेदार हो जाता है, का गुरु आए, मैं गुरु बैठा। ओ, अच्छा, अच्छा, अरे, पाए लागी, पाए लागी। महाराज, महाराज, पाए लागी। आपन छोटवा बेटौना है। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ, छोटवा। अरे, ठीक। बैठा, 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 बैठा। हाँ, बैठी। बैठ जा, तो बैठ जा। अब बैठ लेबे, कहाँ चोटिया लागी है, ई तो बताओ। चोट ना। बवासीर भया है। अरे राजू भैया, बढ़िया ही रहा ना। इनके जो ना, अब ज्यादा भी इनके दिक्कत यह है। इनका का भाई, दिक्कत यह है? हाँ, थोड़ की हो। तो खड़ा रहा, फिर खड़ा रहा। नहीं, बैठा, बैठा, अरे, बड़ी देर से लगा। हाँ। अरे, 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 इनका का करे के हैरान के है यार, अबे बेटौनू से कहे कि चला जा, सब बातचीत चला ठीक है। चला ठीक। लेकिन अब कहे नहीं बाबू, तू का चले के परे। नहीं, बता देते को नहीं, लड़का ही भाई, ओकर तो जाने जात की दुनिया चार दिन पहलवा आए रहा। और भले है। और सब बढ़िया है, सब कुछ मंगल है। अच्छा, अच्छा। अब दो दिन अउबो न भया, तो हम सोचेन कि का होइ गयो, जो ना कहे रहे कलिया परम अउबे। हाँ, हाँ। हमका लागत बवासीरिया बाढ़ गए। बाढ़ गए, बाढ़ गए, का बताई। अब ई जान लिया कि उठब बैठब पहाड़ भा है। हाँ। अब ई तो कहा कि चार ठो मनई तिनई जौन है लाग रहा थे। हाँ। और सब आपन काम जौन हमरो करे के रहा तो वो कइ आवत है। है बढ़िया है। हैं, तो यही तरह चलती। कहाँ है लड़कवा है? लड़कवा तो भाई चला गया है, एक ठे रिश्तेदारी में बियाह पड़ा रहन है। हाँ, हाँ। अब उ लौटे काल्हे परों में। अच्छा, वही दिना हम आए हैं तो थोर के जौन है, जो निकरा है तोहरे दरवाजे से, हाँ, हाँ। तो प्रधान तो चला गए अपने घरे। हाँ, प्रधान का करिए, तोरे सब सो जाए, तोरे घरे जाइए तो प्रधान। थोर के गौना में चौराहो हमें कुछ काना फुंसी सुने के मिली है। के रहे हो? काना फूसी ऐसे पेलम पेल ना दे रहे, सब ऐसे चला जात रहे, हमें केहू चिन्हबो नहीं भाई, तो नहीं तो हमें पता ही ना लागत, तो का करे के टाइम हम तुमसे बतौबे करी। हाँ। हाँ? लड़कवा का पियत है? नहीं राजू, अजनो तुका का बताएं हम कहें डर के मारा पूछा, ये लिए नहीं, नहीं, अरे वही ना का बताएं, लवांग इलायची तक नहीं खाते। अब मान लिया चोरी चुप्पा कहूँ लेत रहा होए, हाँ। तो भाई हमरे नजर में तो हम नहीं जानी। अब गौना में केहू जाने है नाव वाव कि काव कहत रही, पियत है, खात है। अरे, वो नहीं, ढनगू मिला रहे, बतावे लागे, तोरे गौने के हैं। उनकी ऐसी की तैसी, ढनगू है ससुर चोर। खुद सार लगा। खुद सार पियस सवेरे से जौन है, तो ऐसे सबका जानत है। हमें अरे विश्वास यार, राजू, कहत रहा, दरअसल वो, हमरो दुई लड़किया है। हाँ, बेटौना से। कहत रहा कि दुई लड़किया हमरो उनके छोड़ के बस, चला, बस, हमरे वो देख जावा। ये नातेदार, यही तय उसका चाहत भाई, है। पट्टीदार है ना। पट्टीदार है, हाँ। उनके मतलब इनके लड़कियों को हो ही जाता है। अब ऐसा बढ़ाए चढ़ाए दिया कि बस देखो, हमरे कहती चलाऊं, एक आधे लड़के को हो ही जाए। और तो हमें तो और बाकी हमसे बड़ी उनके हवेली है, फार्म हाउस हमसे बड़ा है। और का? पिया तो पिया भाई, तो। सब भगवान की दया से तोरे पेला है। वह देखा, एक टाइम सोलर पैनल लगवा देहन, आए? हाँ, अरे बिजली वाह। सिजली न हो रहा है, तब अरे वाह। एसी पंखा चला के सोए, हाँ, हाँ, हाँ। जनरेटर अलग से खड़ा करा दे, यही है, कोनो खड़ा है। ढाबा एकदम भगवान देख ले अपने आँखी से। अरे दिखाता है कि नहीं, आप तो चश्मा लगाए हैं। फिर उठाई देते, फिर जो है। फिर बैठ जा, फिर बैठ जा। हाँ, देख ले, नहीं कहा कि ये गाड़ी मूड़ यार, टेढ़ भा, का बताई, ये तो गजब के। हाँ। देखा। अरे वाह, ये हैंडल वाला ना। अरे पियत होते 1.5 साल हो। अरे नहीं। देखता पूरा पेला है, देखता है। पियत ये होए? तो, हैं? यही पियत है। हाँ? अब इतना पियत है तो ये का पिए? का पिए? सारी झूठ। इधर ये देखता है पूरा, मतलब, हाँ। जनरेटर ना। अच्छा है, देखता पूरा पैनल लाग है। हाँ, बतावा। अब एमा प्रधान से कह दिया। कई लड़का है। देखा भाई, प्रधान तुझसे कुछ छुपाए नहीं। तो हमहू कुछ छुपाए तुमसे? इतना तगड़ा जगह तुमका लाग धै दें कि बिटिया एक आँखी कानी है, एका तू जानत है। आदमी बियाह हो गया, बतावा जी, ओका हमका तुका छुपावे के हाँ, है ना? ये लिए राज के राजे रहे भाई, हम ही तुका धीरे बोला, वही ना जान पावे। नहीं, छिछवा लेदर हो जाए। मन करे ना दिए भाई। हाँ, देखा था। पेल के जोर लाठी हाँ, मर गई चला, सारी। चला, बताइए। बाद में हुए, देखा जाए। बैठा पहले तू। चश्मा, हाँ। जब देख रही है तो। हाँ, हाँ। बैठा। अब गुरु, गुरु वहाँ पिछलवा लिया। हो गया, जाता है, नाथ बा। देखिया सब। वहाँ पिछलवा लिया। हाँ, घूम टहल कायदे से देख लिया। अब हमार काम चलता है, देखा पटरा, बल्ली, ई सब ठढ़िया, ई सब ठढ़िया ही तो है। दिखाई पड़ता है भाई कि पूरा एकदम जगहियों पे तो ये बताओ, तुम चाय पानी कर ले। नहीं, अबहीं प्रधान जौन है सड़किया पे, अच्छा, मिल गए रहे, मिल गए रहे एक जने। चहिया पनिया करे। तो चहिया पनिया कह के आए हैं। अब ये नहीं प्रधान जौन है, बुलाए, नहीं तो हम तो जौन है, अरे भाई, भड़का दे प्रधान रहे। बुलाए तो का प्रधान के बतिया हम कबो का कहा? दे मामा है कि सारी लकड़ी अब पेलिया दे हैं तो हम कहीं तो जौन है नातेदारी में है। कौनो बात नहीं ना। प्रधान के बतिया कटे ना, उन्हीं के बतिया हम रखबो करबे। अच्छा। और एक दाई तो रिस बड़ी जोर लाग है कि कह के आया कि बिहान अउबे, ओकरे बाद तीसरे दिन, चौथे दिन आवत आहा तू। नहीं, हम बात के बहुत जान लिया कि खिलाड़ी खेलत रहा, खिलाड़ी अरे खेलत रहा, खिलाड़ी ना खेलब, हम अपना छिछवा लेदर ना कराउब, ना बात तुमसे रिश्ता जोड़ा चला फिर आगे के बात अब तय तुकार हो। वह सारन पता नहीं कहाँ से रहिया मिलिन गए, तो प्रधान बताए। पहले यस कीन जाए, लड़को तो है ना। हाँ। तो रसिया के नौना लड़किया के हाँ, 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 बिल्कुल, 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 लइके आवा है। लइके आया, सुना। हाँ। और लड़कियों के रसिया के नौना वही दिन हम बताए हाँ, रहे बिल्कुल, लाओ तो। हाँ। हे लाओ, हमका दिया, हमका दिया, हम पढ़ लेबे। हाँ। तू का देखायो कम परत, पढ़ ना पाउबे जो ना। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, तो लड़किया के राशि के नाम लिल्ली घोड़ी आया। हाँ, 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 हाँ। आई तो खूब बने राजू, ये करो ना, देखा हमरे महाराजो बैठा है। बनी गए महाराज। हाँ, अरे जब भाई बना देंगे महाराज। बनावा एका, तुरंत बनावा। हाँ भैया, हाँ। बनावा एका, हम कलमिया ले हे। हाँ, गुड़ा भाग लगावा तनी, गुरु तो होई जाए। गुरु लगाई है, गुरु लगाई है। चलो। अब जा तो हैं दोनों जने बतला। हाँ, हाँ, और का बतला लिए भाई, लड़िको आए पहली बार। हाँ, हाँ, विचार। बियाह विचरवाए रहे। हाँ। अब बियाह बनते नहीं बा। हाँ। तो एके कौनो बुरा गणित लगावा कि बियाह बन जाए। तो एकर कौन उपाय है? एके अब तुहें न है महाराज, एकर सिद्ध करे का है, बियाह करे का है। हाँ। अब तोहरे न बस के है, एका मिलावा। चीरा गुरु। पहले नमना उमना बताओ जो, नहीं तो हमसे लड़िकवा के नमवा जनते है महाराज। तो हम जनते हैं। और लड़किवा के नाम है लिल्ली घोड़ी। हाँ। एका दोनों जने के मिलावा, कई गुना बनत है, हमरे हिसाब से तो नहीं बनती है, लेकिन तू पत्रवा में उनका का पता कि कहाँ विचारवा जाता, ई बात तो हमरे तोहरे बीच में रहे। अच्छा। अरे लम्बरदार हैं यार, धोखा अरे महाराज, एका ऐसा करा, अब केहू के उद्धार होइ जाए, अब यही जान ले कि हम बहुत परेशान है। अच्छा। देखा तहा बाबू का ऑपरेशन कराए ही महाराज, कुल ले दे काम कर लिया महाराज। ले, एमा काम चलावा महाराज, एका। चला, जो हमारे खर्चा पानी करते हैं यार, तो हमसे का मतलब अरे महाराज, सब तुका बना देते हैं। अरे महाराज, तुका दक्षिणा से काम, चाहे बर मरे, चाहे कन्या। अरे, हम सब बना दे बाबू, चला। आओ, चला महाराज। परेशान ना हो, आओ, मैं सब बना देते हैं। आओ गुरु। हाँ, बोला के लेके तुका उस दाल में काला है का हो? नहीं, नहीं। अरे नहीं भैया, ऐसा कुछ नहीं। अच्छा, जानकारी लेत रहे का? हाँ, बस। भैया, ऐसा है कि महाराज से पूछत रहे कि अपन यही रहत है, सब पुरोहित है इनके। भाई, महाराज हमारे घरौटा नहीं भैया। हाँ, नहीं, नहीं भैया, अंदर कौनो बात नहीं रहा। अब हम कुछ चोरावे के ना है ना। जौन कुछ है। ए गुरु, हाँ। वही लड़िको के राशि के नाम। रिश्तेदार और रिश्तेदार हो गया है किसान। तो विचारवाई एका। अब महाराज तो गए रहे हैं, दोनों बेटा वो हमारे गए रहा। महाराज, जैसे नमूना बताए लड़किया के, सब बताए हैं। तो लड़िको के नमूना जानते हैं। यही गुणा गणित लगाई के अपन पत्रवा में देख के मिलौतिया जौन है। देखा, 22-25 गुण बनता है। हाँ, कुछ 21-22, 19-21 बनता है कि हाँ। हवे पहले हम तो विचरवाए रही, 54 गुण बना रहा। अरे यार, अरे, 54 बन नहीं करते, 32 गुण हो तो इनके 54। इनके बवासीर मुँह में होइगा। मुँह में बवासीर इनके भाई, जौन कहता है यार, का भाई? अरे, 54 कहाँ से गुण यार, राजू तू? 19-21 के बनता है, महाराज, हम 19 के भाई, देखा, महाराज जो जोड़त गाँठत है। गुणा गणित लगाए के भैया। भैया, 32 बनता है। पूरा बत्तीसों बनता है? हाँ, हाँ। हाँ, यह तो यह महाराज बना दे हो। दोनों को मिलता है ना? हाँ? नमूना सही मिलता है। नमूना से बन गया? हाँ, हाँ, नमूना से कहता है बन गया। अरे, तो फिर अब का बताई, ये दुकान नहीं, मुँह मीठा बाद में हुई। तो अब पहले मांग उंग तो नहीं ना? नहीं, मांग रहे, मांग तो भाई, इतनी बड़ी रियासत में तू आवा, तो हमरो चार ठी समाज है, चार जने देखिए भैया, बरतिया के सेवा करे के परे, कुछ नमगम लिए दिए के परे, ठीक है? ओका जौन है, लेन देन के बात बाद में कीजिए, भाई ना, पहले अब आज तो लड़िकवा है ना, कौनो रोज, 2-3 रोज में आई जाए लड़िकवा, हैं? तो लड़िका लड़की के देख लिए, हाँ। और लड़की लड़िका के देख लिए, हाँ। दोनों के जो पसंद होए तो आगे लेन देन के बात की जाए। तो कहाँ देखबे? घरा हुए? घरा ना हुए भाई, देखा। हाँ। यही फार्म हाउस अब चुप्पे न तोहरे गौना वाले जाने, काहे भड़कावे वाले हर गौना में है। हाँ, हाँ। तोहरे गौना वाले हमका भड़काई है, हमरे गौना वाले तू का भड़काई है। हाँ, हमें लागत है एक बारे आज जगहिया चेंज। जगहिया एक टाइम फार्म हाउस पर काम चलता है, यहाँ केहू ज्यादा रहा तो आप ना है, बस दुई जने तू रहा, हाँ। प्रधान है, पुरोहित है। हाँ। बस इतने जने हाँ, हैं। तो हम अब आदेश दिया। तो आदेश आज जब इन्हें प्रधान बताइए, हाँ, लड़को हाँ, आई जे, हाँ। देखे बचा उठा राजू, हम हो लग भारा पर बे लौड़े के का बताई। कहत रहे यार। तो का जौन है, अरे चला दवाई अरे कराए तो लग जाए, अरे तेल मसाला इतना पेले हैं। ओहो। चला फिर अगली मुलाकात लड़को आई जाए। हाँ भैया। भाई, लड़की ले आया। सही रहा तो ठीक है, अरे नहीं, निपट, निपट नहीं, इनका बचा रहा, इनका चाहिए ना वही ले आया। ना कहे होते, हाँ। तो हम अब्बे न करी। अरे ठीक है, ठीक है, ये देखा है यार, पकड़ा भैया इनका ये तो यार। गजब का यार। ये तो कहा गमना वाले ना रहने, जो तमाशा है यार। पुरनिया दे। ओ महाराज, बाप का क्या साल आ बिटिया के सोए। हाँ, हमका तो कुछ दाल में काले लागल है। अच्छा रहा थे। भैया। महाराजों का आशीर्वाद ले लिया, नहीं, सब बनाइए। इतना गिरल यार, हमरा तो बहुत गिरा हुआ है।